सुन ल्या, हम कहत है। का कहत हा, बोला। अरे, पहिले बात सुन ल्या। हाँ। जैसे पहुँचते मान, हाँ। पीछे से दु चार हूल ऐसे धई दे टेहुनिया से। बाबू, ई तो दोगला वाली बात भा। जवन सही आदमी रहतन, सामने से वार करत हैं। ए हुई औरतों वाली बात। और का? और बाबू, बाबू। का भरे, का रोवत है? बाबू, के छान दबाइ गे। छान गिरा है बाबू, ना दबाना है। हैं? हाँ, पिछवा देखा। वाह, आवत है। बाबू। का भो? बाबू। हाँ। कैसे तू बच गया? का सोचत रहे बाबू, मर गया का? नहीं यार। तो? ई मड़हिया गिर गया, कैसे बच गए ने? अरे, मड़हिया गिरी ही जब ना, ओकरे पहिले हम आइ गए है छोटका सढ़ुआइनिया के फोन, और जैसे फोनवा आ, वैसे जान पड़े कि एकदम पिरवे हरी उठी। और तो हम कहे, "हेलो।" जब बतलाए लागे ना, हाँ। तो कहीं कि जीजा कहाँ हा? हाँ। तो हम कहे कि ही मड़हिया में तो वही। अच्छा। तो कहीं कि तनी अंते कतो जाता तो कुछ बतलाए के रहा। हाँ। हम हो चला गए निमिया के तरह। हाँ। और बतलाए लागे, हाल चाल होत रहे आपन, हाँ। हँसी मजाक आपन, जौन अब तोसी का बताई, सब थोड़ी बताऊ। मतलब बतलात रहे, हाँ। बतलात बतलात आधा घंटा बीत गया। हाँ। और आधा घंटा में का, वही में तने मारा रा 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 घाम में। हम कहे, "होई देखा," हम कहे, "तू जान ले, हमार जीव बचाए लिहू।" हाँ, हम कहे, "रखा, अब एका चलता है, हम उठावे पठावे के जुगाड़ करे।" अच्छा, ही बतावा। हाँ। जवन फोनवा रहा, और कौने नाम से नंबरवा से बा? उ नवा नंबर से कह रहे हैं, हम उन्हें बताओ, जितना रद्दी तू सबे, हम खूब जानी थे, मोबाइल हमार हेर, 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 हम कतई न दे, मोबाइल हमार छुआ जिन करा, बस। चला, ठीक है, कौन बात है, ले अपन दवाई। ले आया, हाँ? ले आए, हाँ, ले ई। एकर रगड़ के तीन टाइम लगाए जे अपने जहाँ जहाँ लागा है। ई का भैया, तय बताओ, ई का भाई? ई हमको लगत बारहसिंघा के सींग है। पहचाना थी? अई तो हमका पाथर जनाता है यार। पाथर ना है तो हमें गावत ही ऊ अटे। एका का बताइन कैसे करे क्या है? एका का करे का? एका कहन का फिर रगड़ के हाँ। शरीर में लगाए जाया। अच्छा। और रात के सोत के मुड़वारी धइ ले है, बाकी सूंघे जाया तीन टाइम। का जनी का तू उठा लाया है, एका के दिही सा? बाबू का जानते ही? का बा? भैंसा के नल्ला आई। चुप रहो, बाल का। बस। बिना मतलब का फालतू काम करते। का रे बाबू? हाँ। ये हमका लगा तोरे खातिर जगह ठीक नाहीं ना। तो? तहा कागज हमका लगा चंद्रगुप्त हाथे लाग गया है। चंद्रगुप्त की ओए बे? के? अरे यार, कौन गुप्त होत हैं बाबा, ओ बाबू? चित्रगुप्त जौन यमराज। चित्रगुप्त, हाँ, नहीं। हाँ, हियाँ चला, चला, अंते अब तो। तब यार, हुआँ मार खाया, हियाँ छान गिरी। हाँ। एक काम करा, हमार तू इंतजाम वही मशीनी पे कइ दे, बस हम वहीं रहबे। चला ठीक है। चला ठीक है, चला दिए, अगला ही वैसे मजाक करे तो सही है, अगर लगावे के है। चला, एका हम पहिले चेक करब, ओकरे बाद इस तरह हम ना जोन दे देबे, उहे लगा लीजिए। बाबू, ई जगह अब एकदम ठीक है ना? हाँ, ये अब एकदम बढ़िया है, यहाँ हवा ववा लागत, यहाँ बहुत अपसत रहा। ये बाबू, डरिए बहुत आरा रहेगा, तोड़ ये तबो मर सकत है। बक! बिना मतलब। बाबू, इनका बात समझाए लब तू। फालतू बोलते हमेशा। काहे मारे रे तै? हमार बात का अगर छीन लिया तू? तो बोल ना सकत रहे। मुँह बात रहे, छीन लिया बतिये हमार। तू का बोलता है, बोला। हिला ऐसे, ऐसे जब हिलावत रहा, कैसे गिरे रहा बाबू तू? बस! फालतू दिमाग खराब कर। बिना मतलब को बोलत रहा थी जब देखा तब। आराम हो गया ना बाबू? आराम है। नलवा रगड़े हो का? बढ़ा दे है, ओका लइके आया है। बहुत। पहले ध्यान से हमार बात सुना सबको। बाबू, ध्यान से तो देखा जाता, तू कहा था ध्यान से सुना। जितना बाबू कहा उतना सुना करा, बकवास जिन करा। यह चीज इनका हम समझाइत बार बार। चला सुनावा, कहा दाहिने वाले सुनी कि बाएं वाले से? दोनों काने सुना। हाँ बोला। हम कहत है हाँ। कि एक ठी हम प्लान बनावत है। बाबू, प्लान बनावत है तो एमे लमसम ढेर खर्चा आई, अपन खेत बाड़ी सब बिचाई जे है मैं। हमका समझावा। प्लेन ना कहत है यार। तो? प्लान बनावत है। ओ बाबू, प्लान बनावत है। सही से बोला करा तनी। अरे यार, ज्यादा ना बोला करा, समझे ना है, उतना दूर करे दवाई लावा, थक गई। वो तोहसे छोट आ, वो बराबर समझ लेत है, तू पड़वा होइ गया है, तोहरी समझ में ना आवत। हैं? सड़वा आई हो। सड़वा नहीं तो कहबे अबहीं चला बतावा, का बतावत हा? हम ई कहत है। हाँ। कि उन्हन फिर त ना करिए न, जौन मरुइया भय रही ही। हाँ। उन्हन फिर त ना कतो मिला रहन? नाहीं बाबू, उनका तड़ी पार हुई गिन, का डेराई। वही कल्लुआ का कहत ही, देखब। एक काम करा। का? अब फिर से होड्डा करा। ये नहीं कहा बाबू। काहे? तू का भा? तो का? हम आगे ना जाब। हमहू आगे ना जाबू। कल्लुआ सार बहुत हरामी है सार, नहीं क्या वो? ओ दिन तू सबे जब हम मार करे लागे तोहरे सबे के भरोसे, तो तू जौन हुआँ जाके बैठ के देखत रहा है। असल में का होती, ओकर भैवा जो रहा है वो। कुछ ना है। झल्लुआ? सुना, वो दिन चार मिला रहन ना, चार जने रहन। हाँ। और अब जौन टे ना, इनका दू दू जने के मारा। एक काम न करी, कौनो बहाना के इनका कतो बुलवावा जाए। हाँ। हैं? एकदम सही कहत हा तू। देखिए, हमका लंठ समझत हन बाबू। नहीं, कतो कतो दिमाग लगावत है इहो। बाबू तो वो लंठ समझबे करते हैं। बक, हम दिमागदार है। सुना पहले बात हमार। हाँ बाबू। हम ई कहत है कि दुई मिला का एक साथ ही देख ले, प्लान से रहा पूरे। कहत है बाबू। हाँ। ई बतिये इनका समझाई दे, तब तक मौसम बहुत मस्त है। हाँ। हम जाई लैट्रिन कर आई। यार, कौनो बात सीरियस करे लागत, इनके लैट्रिन कतो लाग जाए, कतो पेशाब लाग जाए। कहाँ खटियो पे बोले है, आवत हाँ गनौरिया। अरे तो जात ही का हुआ? बहुत रद्दी आदमी बाई है, जान ले। सुधरिए ना बाबू, ये हमका लागत। तू जौन आटे ना, हाँ। वह ताड़ा उन्हन का, जौनू में करीबा, हाँ। और जौन एकवा पतरकवा रहा, हाँ। इन्हन दुइनो कतो ताड़ते। बाबू, हम अकेल का उखाड़ पाऊ? तू खाली ताड़ा तो ठेना बोनी कई के ना, हाँ। ओकरे बाद तू लप से आया, यार हम प्लान के हे रहा। अरे पहुँचत मान इनका तुरंत पहले धो धाए के बगल। ठीक है बाबू। हाँ, चल जा देखा प्लान। साले होश में हो जाए ना, ठीक ना हो, बता देत ही तोका हम। तो हाँ, हम आजकल देख लेब साले, बहुत ज्यादा बन गया है तू। का भा बे? हैं? का भा? का बा सार नहीं है, देखे ना चलता सार नहीं है, कल्लुआ उ है। अरे बतिये का भा? हुड्डा ले ले, थाम ले, तू जान ले तब। कौन हुड्डो ले है? सार नहीं कि हमार लैट्रिन डब्बा फोड़ दे बा। अरे यह हुड्डा ले है? तो का भाई, ऐसी का बा, लैट्रिन डब्बा फोड़ देन बाबू, अब इनका भूला जाए चल के। भूला का मतलब, कोनो बड़ा क्राइम में फंसा जाना, केस में फंसावा जाए कि तब मारा जाए। तो ये बड़ा क्राइम मायने? ई डब्बा फोड़ दीन है यार। चला बाबू से बताओ, देख के हम समझ लें। का समझ लेंगे यार, वो, लेकिन गा कल्लुआ दोनों भैवर हैं सारे। दोनों हैं? हाँ, ये तो डिब्बा में फोड़ के हमका फंसाए दी उल्टा था यार। चला जाएगा। रहा है दोनों साथे घूमत हैं शायद। अरे दुइये जने तो वहाँ बाबू के लिए लीन जाए, चला जाए। तो चला बताई। चला हम आइए। कथा बिना दौड़ के गए हैं। ये हाँ बता नहीं पूछा बाबू, दिमाग ना है नहीं को इनकी। का भा? कुछ ना बाबू, कह रहा है कि अगर कल्लुआ के देखे ना तो कोनो बड़वार हुड्डा में फंसाया। हाँ, हाँ, हाँ। तो बाबू ये लैट्रिन डिब्बा फोड़ बताओ का फंसावत है, कौनो हुड्डा है? लैट्रिन के डिब्बा से? या। अरे हम बाबू का भा का बा, मान लो लैट्रिन केथा जावा जे करे। मारा है कि नाय? नाही, गाड़िया लेके निकल लिया 25 हमरे अगुआ के। मतलब भाग ले हैं। भाग ले, हम कहे डिब्बा फोड़ के फंसा दी, के जान तू सब ए पे झगड़ा करा है। ए गैन उल्टा दाम है, करता हूँ। नहीं, चलो ठीक है, डब्बा फोरे है ना, इतना मिल जाए तब वो झगड़ा करे कि इतना बहुत है। इतना छोड़ा बाबू। हाँ। हम ओकरे बाद वो गए जवन कह के आए, उनके पिछुआरा उन्हों याद करिए जिंदगी पूरा। का के है? अब बरसात है तो उनका औकात याद आई है, का हम करे ओका नहीं जानी है। हैं? हाँ। का के है बताऊ बे? बाबू उनके छन्निये में जानता है? हाँ। 10-20 जगह छेद कइ दे बाटे। छेद कइ दीन है? हाँ। ऐसी का होए? अरे बरसात होए तो बाबू रतिया में जब उठ उठ बैठी है तो पता चले उनका। ए, इनका हम कहत है। इनके बाबू हमको मारे के हिम्मत ना रह गया है। चला अच्छा, अब जौन आटे ना, ओकरे है ना, देखत रहे, उ कहाँ देखात है। जहाँ देखा, वही को वही पकड़ ले हा, कह दे, "डब्बा हमार काहे बरे पूरे हा?" बाबू, चला, चला ना, बारिश हो गई, पीड़ा बढ़ी है तो ज्यादा। चला, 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 चला। हुआ मशीन में चला। चला, चला, चला। बाबू, तने कोहबरवा से निकल गया बा। अरे, बरसत रहा राजू, कोहबरवा में का बतावा? कहती मौसम मस्त है, चला मार कीन जाए। बक! मार कीन जाए जौन आटे, मौसम मस्त है तो हमसे मार करबे तू? तोसी ना कहत बाबू, और जे मिले ओसी हम कहत ही। ए रमेश! का बा? अरे यार, उन्हन देखे यार, कल्लुआ झलुआ के उखाड़त हाँ सालेन। करीबो रहा। अरे, ऊ तो सार हइये है। चला आवा, चली ही लागन। बाबू। हाँ। तू चला, हम आए कहीं जा पियरा पेरा है। पियरा ना है तो पियरी पेरावे जाबू जौन आटे। लोहा गरम है, मार दे हथौड़ा। तू दुने चला बाबू, हम आवत ही। कहाँ? बाबू, हथौड़ो ना लावे हो का, लोहा गरम है? अरे, हथौड़वा लावे के मतलब हम मुहावरा कहत है, मुहावरा समझत है ना? पाना बारा जानित बाबू, मुहावरा ही हम ना जानित। फालतू बकवास जिन कराओ, चली। बाबू, हम तो कहत है यार, उन्हन घास छोलत है, ऐस न हो कुछ उही में लेहे होए। का तू कुछ लइके चला जाए, कि वैसे चला जाए? हमहू सोचत है, हमहू तो कुछ ले लीन जाए। वो ले लेन लाइन, हमकी ले ले, तीन भेली गुड़ ले ले, तीन जने ही। का हुआँ गंगा नहा जाती है, कि मार करे जाती है? वहाँ वहीं बेड़ा बा, उचार के वहीं थूरी देबे। चला, मौका सही है, समझा? का कहे बाबू, इनका अंट का संट बात कर, इनका जिलिया रहा कर ज्यादा। नाही, चलई दे, का कहा थी जौन आटे, कहीं यहाँ पानी गंदा रहत है तो कम से कम पिए के ना काम आओ, तो आग बुझाओ काम है, ठीक है। हाँ, का बाबू, जहाँ दुई बुद्धिमान रहा, हुआँ एक लंठो आदमी रहा, जरूरी है। कौन बात नहीं, तू चल, चलाओ, चली। सुन लिया, हम कहत है। का कहत है, बोला। अरे, पहले बात सुन लिया। हाँ। जैसे पहुँचते मान, हाँ। पीछे से दो चार हूल ऐसे धई दे हटे हुनिया से। बाबू, ये तो दोगला वाली बात भा। जवन सही आदमी रहते सामने से वार करते हैं। ये हुई औरतों वाली बात। और का? और बाबू, इनका समझा ला, नहीं मार दे, फाड़ यही है। औरतों वाली नहीं, मर्दों वाली बात कहा थी। अच्छा बाबू, निकल गई मुँह से। बहुत और तो है, काम चलता है। चला अच्छा, गचर गचर जिन करा। एका जल्दी जल्दी उखाड़ ला, ई पाँच सब हिन छितरावे के है। ठीक है। हाँ। मार तीन चार का बात है पहले। पीछे पीछे वैसे। क्या बे? बहुत मार भगा रहे हमरे बाबू ने तू सब जने। अब बोला। तू का जानत रहा, तीन जने हाथ हमका दू जने के मार के चला जाबे? अबे, अबे हियाँ एक से एक औजार छुपाई धरे यही। ई बतावा, तोहरे तीन जने में से मरे के सबसे ज्यादा जल्दी के का है, आगे आवा। मतलब तुहिन के मरे के ज्यादा जल्दी है ना? अबे हमका ना मरे का, तू हमका आंडू पांडू समझता है? इमना तीन जने यही समझा, देख लेबे। कहाँ गए बे? अबे बाबू बे कहा था? बाबू बे ना बराबर है। ए, रुक, ये डंडा कहाँ पाए बे? अरे यार, इस तरह तो बहुत रखे है। अबे रुक जा बे, कट्टी है। ये डंडा कहाँ पाए है? हे बाबू, भिड़ जा, मारा ओका साले का, मारा पकड़ के। ए, अरे, हमका पता है, हम दोगलावा। ए, छोड़ा रे। अरे, मारे बे साले हमारा बाबू। अरे यार, हम बहन के मारत है तू। अरे, तो गोड़वा पकड़ा था। बाबू, भाग ले तू, तू भाग ले। रुक, मार सच के। बाबू, भाग ले तू, तू भागे, बताइए तो भाग। भागे? भाग बे। भाग, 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 तू भाग। ससुर के नाश। दोगलई, हम जानत रहे सारन कौनो प्लान कई के आए हैं। पता रहन, पता रहन सारन कन का। आवा सारे। सारन तो बताई थे। चला, आगे इनके मिले बताई सारन का। बाबू, लखा दिन सालेन गैस मारा, गैस मारा, भाग लेन सारेन की। कबे भाग के थम तू आवा गवा है? अबे ऐसी नहीं मतलब आए। अब देखे इतना मारा गिरा कि अब उनका जान ला नानी याद आए सारेन के। लेकिन ये एक दिक्कत है बाबू। का? यार बाबू, हमार जान ला बद्दे निकलिए। कबे लोअर पहने रहता हूँ, कैसे चड्ढी निकलिए? इनका बाबू समझा ला ना, माँ कहते चड्ढी निकल गए, ऊ बद्धी निकल गए। अच्छा, बद्धी निकल गई। हाँ। चल बाबू, खिचड़ी डाला खावा जाए, बहुत मारा गया उनका। खिचड़ी खाबे? हाँ। चला, आज तोका खिचड़ी खवा।